तो अभी तक आप लोगों ने देखा कि बनवारी और उनके साथियों ने अपने विपक्ष पार्टी राम पदारथ की करते हैं कुटाई। तो आइए देखते हैं अब आगे क्या होता है। तिवारी जी, सुनत हा, तोहका कहत ही हमरे सबके पीछे जिन चलाव। अब जा तू चला जा घरे, नाहीं तो तोहार मेहरारू तोहका मारे अबहीं। हमसे भाई यही सूते के गुंडा, हमसे जाती भागे। तो घरे पुलिस उलिस आवे तो बताया जिन कहाँ गएन बनवारी, कहा बनवारी हम ना जानी, बनवारी मर गएन। जा, जा, जल्दी जा। लेकिन घरे आए तो पुलिस बताया जिन भाई। सुखवा, तू जा, चला जा घरे हमरे, हमार गाड़ी ले ले, मोटकी से मांग ले चाबी चुलबुलवा के माई से, कह दे बनवारी भैया मंगाया है, जल्दी लाओ, जल्दी लाओ, चली जाए हियाँ से, बहुत पुलिस आवे वाली है, जल्दी जा, जल्दी जा, तिवारी तू जा जल्दी घरे भाई। यार भैया यार, का बताई यार, तोहका सबका, देखेत होबे करब्या, कल सारे के राम पदारथ था का, तनी के कूट दीन रहे, मारे डंडन के, मारे रहे सारे के बहुत, उही पे सार बोला लीन है पुलिस, भागे के पड़ता है भाई, भागी नहीं तो पुलिस वाले मरिहैं हमारे, गाल लाल कर दीहैं भाई। भैया अरे तुहिन तय बतावा, हम गलत करे कि सही करे, लेकिन पुलिस हमरे पीछे पड़ी है, बनवारी गुंडा हन, गुंडा हन, भागा, चली भाग, चल के चली, नहीं तो आगे तो भाई होइए हमरे जिए के जमाहत, चली जल्दी सुखवा आवे वाला होए, चली, चली, चली। शाबाश सुखे बेटवा, शाबाश। हउका, हउका बेटा साली के भागे 180 की स्पीड में। जल्दी चल सुखवा। ई राम पदारथवा साला पुलिस के फोन कर दीन है। फोर्स है, फोर्स आवत क्या है? जीप है, जीप भर के, इलेक्शन के माहौल है। इलेक्शन के बात क्या है? जल्दी चल, जल्दी चल। नहीं तो पकड़े के बाद जनता यहाँ उल्टा कइके जैसे मुर्गा हलाल करिहैं। जल्दी चल, जल्दी चल, हौक, हौक, तेलवा डाले कि नाय, तेलवा डाले कि नाय? अरे भैया, एका कहते हवाई जहाज बनाई दीत, उड़ चला जात दूनो जने। अब बतावत हा, लीन हा बिक्की, कहत हा 180 की स्पीड में। एसी बढ़िया साइकिल ही ठीक रहा। एक तो तोरे जो मोटका, चुलबुलवा के माई चाबियो ना देत रही, कहिस कि बनवारी ना मंगाए हा, तू जात हा उड़ाई लेके। अब हम का जानी तेल है कि ना है हमन। जहाँ तक चलती है भाई, चला चली। हम तोहरे साथे भाई नाहके आए, मारपीट करे। अरे सुखवा, रोजिन, रोजिन, अब चल भगाओ, भगाओ। हमका लागत यहाँ पुलिसवा आइ गे। चल जल्दी, जल्दी भाग, जल्दी भाग। अरे सुखवा, सुखवा, भगा, भगा, भगाओ, भगाओ। आवत क्या है, पुलिसिया आवत क्या है। भगाओ सारे, भगाओ जल्दी, जल्दी भगाओ, नहीं तो सारे पकड़वाए देबे। जल्दी भगाओ, खाए ना है का? How सारे, एक्सीलेटर how, how सारे, चरचराए के भागे 180। How, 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 आवत है, आवत है। अरे भैया, आवत नहीं, आ गया है। वह देखा, पिछवा है। अब का करी? अरे भैया, का करी हो? भगतो ना है, पता ना कौन गाड़ी लीन है। कहे लैला अपाची उपाची, बुलेट उलेट लैला, लीन है एका। अब का करी भैया? वह देखा, आ गए, आ गए, पिछवा है। अरे सुखवा, सुखवा, रुके जिन, रुके जिन, चाहे जेतना बोलावे, बोले जिन, कह दे बनवारी ना है, जेतना बोलावे, बोले जिन, चले चल, चला चल चुप्पे से, मुँहे मा गौछा बांध ली का? चला चल, चला चल, रुके जिन, जौन होए देखा चाही बा। चला चल, चला चल तो देखी थी। रुका, विधायक के फोन लगाई थी। कैसे हमका पकड़ ली है ये? रुका तो फोन लगावत है विधायक के लगे। अरे बनवारी पांड़े, मैं कह रहा हूँ तुम्हें, रुक जाओ, अब भागो मत, अब भागो मत, नहीं तो गोली मार दूंगा। अब बनवारी रुक जाओ, बनवारी, भागो मत, गाड़ी रोक दो, मैं कह रहा हूँ गाड़ी रोक दो, नहीं तो गोली मार दूंगा। बनवारी, रुक जाओ। अरे, अरे, दरोगा जी, दरोगा जी, हम बनवारी ना वही, हम बनवारी पांड़े ना वही यार भैया, हम तो रास्ता में जात ही, हम बनवारी ना वही, बनवारी वह आगे गए, वाह, वाह, देखा आगे गा बनवारी, जा, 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 उनका पकड़ा भैया, हम बनवारी ना वही, हम केहू के ना मारे भैया, दरोगा जी, वाह, जाता है बनवारी, पकड़ा उनका यार, हमका कहाँ पकड़ाता है, हम नकलची ही, नकलची बनवारी ही, कि ना सुखवा? अरे हाँ, दरोगा जी, दरोगा जी, हम बनवारी ना वही, बनवारी भैया ना वहन, बनवारी ना वहन, नकलची हन, नकलची बनवारी हन, हाँ, हम तो जाते भैया, नकलची ही, नकलची। अरे हमें सब पता है कौन नकलची है, कौन असलची है। मैं कह रहा हूँ रुक जाओ बनवारी, तुम ही असली बनवारी हो, भागने की कोशिश मत करो, नहीं तो बंदूक लिया हूँ, शूट कर दूंगा, गोली मार दूंगा, यहीं पे तुम्हारी मौत हो जाएगी। मैं कह रहा हूँ रोक दो गाड़ी को, गाड़ी रोक दो बनवारी पांड़े। चला अब जान गया है तो जाने रहा, हम ही नकली बनवारी यही। जा जौन तोका करे थोआ कइया, गाड़ी ना रुके अब, अब गाड़ी ना रुके। हमका का समझे हा? अरे हमार पहुँच दिल्ली तक है, विधायक, मंत्री, सबसे एकदम पहुँच है। विधायक लगे फोन लगाई, कहा तही लौट जा, नहीं तो होइए जमाहत। जा, जा, हम मारे नहीं, हाँ, गलती उन्हीं के रही। अरे हम भी जानते हैं तुम कुछ नहीं किए हो, तो क्यों भाग रहे हो? रुक जाओ, रुक जाओ, मैं लास्ट वार्निंग दे रहा हूँ, इसके बाद मैं तुम्हें गोली मार दूंगा। मैं कह रहा हूँ रुक जाओ बनवारी पांड़े। अरे दरोगा जी, अब गाड़ी त ना रुके यार, तोहका जौन करत हुआ कइला भाई, गाड़ी त अब ना रुके। ठीक है, हम बतावत ही, हम केहू का ना मारे ही, तो हमका फर्जी तू घेरे हा, पीछा करे हा। जा, जा, हियाँ चला जा भैया, जा, जा, जा। अरे भैया, कहता यार, रोक दिया, नहीं तो पकड़े के बाद और मारे। पहले तो भागे बिना मारे, दूसर की दांत जौन मारे हा ओकरे बिना मारे। हम तो कहते रोक दी का गड़िया। अरे हम तोहका कहत ही चापे चल, चापे चल, कतहूँ नाई है, हमका ना पकड़ पइहैं। भगाओ, भगाओ, ए का पकड़िहैं यार, इनके जैसे बहुत पुलिस देखे ही। भगाओ, भगाओ, रोके जिन, बस रोके जिन, चला चल देखी त कहाँ तक आवत हैं। अबहिन थक जइहैं, खुदे रुक जइहैं। हौंके रहो, हौंके रहो। हाँ बनवारी, मैं तुम्हें कह रहा हूँ, रोक दो, चुनाव का मामला है। तुमने किसी प्रत्याशी को मारा है, तुम जेल जा सकते हो, इसलिए कह रहा हूँ, रोक दो, अभी छूट जाओगे। हाँ, भागो मत, रोक दो गाड़ी को। अरे सुखवा, भगाओ, भगाओ, वह नजदीकात है, नजदीकात है। पकड़ ले, पकड़ ले, भगाओ सारे, जल्दी, जल्दी, जल्दी भगाओ, जल्दी भगाओ, जल्दी भगाओ, वह आइ गवा कि, आइ गवा, जल्दी भगाओ। अब बनवारी भैया सुनत हा, कहत ही तोरे गाड़ी में तेल खतम होइ गया, या बंद होइ गया है गाड़ी, अब का हुई, अब का हुई? दरोगा, तू ई ठीक ना करया, तू हमका जानत ना हा, हमार नाम बनवारी है, बनवारी पांड़े। ऐसे कौनो जेल ना है जौन हमका रोके होय। तू ठीक ना करे हा। रुका, हम फोन लगावत ही। मैं कह रहा हूँ चुपचाप खड़े रहो, नहीं तो आके अंदर इतना डंडा मारूंगा अभी ना, बोलती सारी बंद हो जाएगी। हाँ, कौन आ रहा है, कौन आ रहा है? हाँ, काफी देर से फोन लगा रहे हो, लगाओ, किसको फोन लगाना है, लगाओ, बात करते हैं। कौन है, कौन है तुम्हें जो छुड़ाएगा? यहीं सड़ जाओगे चक्की पीसते पीसते। अरे तोहका अबे ना पता है दरोगा, हमार पहुँच कहाँ कहाँ तक है। अबहिन तुहिन हमका छोड़ब्या, अबहिन घरे तक चल के छोड़ के अउब्या। रुका, रुका, विधायक जी आवत हैं, विधायक जी आवत हैं, अबहिन छोड़ब्या, तुरंत यूं चुटकी बजाओ, तुरंत छोड़ब्या। हवलदार, डंडा लाओ, डंडा लाओ, तो ये ऐसे नहीं सुधरेगा। लाओ डंडा, इसकी बोलती बंद करता हूँ। लाओ डंडा तो बताता हूँ इसको। अरे नहीं, नहीं दरोगा जी, नहीं, नहीं, रहा दे, चुप रहा, चुप रहा। भैया, भैया चुप रहा, बनवारी भैया जिन बोला, दरोगा जी गुस्सात है, जिन बोला, रहा दे, डंडा कौनो जरूरत ना है। हाँ तो बताओ, तुमने राम पदारथ को क्यों मारा? क्यों मारा उसे तुमने? अरे काहे न मारी दरोगा जी, काहे न मारी? वो जहाँ देखा हमार बदनामी, हमार वोट काटत है, काहे न मारी उनका? मिल जइहैं तो उनका अबे और मारब हम, अबे और उनका हम मारब। हवलदार, डंडा लाओ तो, डंडा लाओ तो, ये अभी मारेगा। लाओ डंडा तो लाओ तो। अरे दरोगा जी, कहत ही अगर मिल जइहैं तो उनका समझाउब, मारब ना, मारब कहाँ यार भैया, दरोगा साहेब, मारब थोड़ी, उनका समझाउब, उनका समझाउब कि एस जिन करा, एस जिन करा। अरे हम सुधर गए कि, दरोगा जी, हम सुधर गए, हम हे सुधर गए कि, अब हमका छोड़ देता, जाए चला जाए तई के भैंस धुए के रहन, भैंस के लगावे के रहन यार, देर होत गया है, छोड़ देता। आज तुम्हें नहीं छोड़ा जाएगा, आज तुम्हें नहीं छोड़ा जाएगा। आज पूरी रात तुम्हारी कुटाई होगी, कुटाई होगी तुम्हारी पूरी रात। कल सुबह छूटोगे, कल सुबह तुम्हें छोड़ा जाएगा। अरे मोरे माई हो, अरे भैया दरोगा जी, हमार भैंसिया, अरे हमार भैंसिया बिना खाए मर जाए। जौन होए, लाई दे के तई के छोड़ देते यार, हमका जाए देते भाई। हमार भैंस बेचारी हुईं पड़ी होए ठंडी में, जाए दा, जाए दा, नहीं तो पाप तुहिन के लागे। हवलदार, लाओ डंडा, डंडा लाओ, इनकी कुटाई कर दे। इस कुटाई करने के बाद इनके छोड़ दिया जाए। लाओ डंडा लाओ, डंडा लाओ। अरे मोरे माई, अरे राम हो, बहुत मारिस हमका। अरे राम हो, मार मार के लाल कइ दिहिस। अरे भाई, अब केहू के ना मारब हम, अब हम भाई केहू के ना मारब। अरे पुलिसवा सार बहुत मारिस हमका। अरे भैया, अरे बनवारी भैया, तोहरे चक्कर में हमहू कूटा गए। अरे बनवारी भैया। अरे सुखवा बहुत मारी, अरे राम हो, अरे राम हो, बहुत मारिस हमका। चल सुखवा, चल चली घरे, नहीं त घरे वाले हेरत होइहैं। अरे चुलबुलवा क माई हेरत होए, कहाँ चला गए। चल, चल चली जाए घरे। तो भैया आज के एपिसोड में बस यहीं तक। अगर वीडियो अच्छा लगा हो तो लाइक कर दिहे, चैनल का जरूर सब्सक्राइब करके बेल आइकन दबाई दे, ऐसे रोज मजेदार कॉमेडी वीडियो देखे बिना। तो भैया मिला जाए अगले एपिसोड में, तब तक के लिए जय हिंद, जय भारत।